ओ भइया, ओ हमार पूत। अरे ठीक है, अबहीं तक नाहीं निकले, नाहीं निकले हो, नाहीं निकले हो। ओ भइया, भइया पकड़े हैया, आए हो। का भा, काहे चिल्लात हो? काहे चिल्लाई था? हाँ। तो इधर आओ। हाँ, बताओ। हमार चिल्लाई थे हम? तब? तू का हमार बोली चिल्लाव लागत ही हो? अरे तो चिल्लात हो बैठे बैठे, तब वही पूछित काहे चिल्लात हो? चिल्लाई तो नहीं है। हाँ। गोहराई था, मतलब रहा तब गोहरावा। हाँ, तो बताओ मतलब का है तहार? जाओ पैसा ले आओ। जाबे दाढ़ी बनवावे। पैसा ले आई? हाँ। क्या पैसा ले आई? आए हो, दाढ़ी बनवावे खातिर रुपया ले आओ, 100-50 रुपया हो तो ले आओ, जाओ। पैसा ना है, एक्को रुपया ना है। एक्को रुपया नहीं है? हाँ। ओ भइया, तू यही में बोलत हो अब। हाँ। छोट अक्के रहो तू का, जौने चीजी बुगरी धर दियो तू का लइके दिहन हो। ई बनवावा ई जौन देखाए थे भाई, ईटा हमार खून पसीना लाग। हाँ। जब बियाह किहन, गवन किहन, पढ़ावा लिखावा। हाँ। हम कुछ करबे नहीं किहन हो। तू नहीं किहो। हम कुछ नहीं किहन। हाँ। तू अंधरान हो। हाँ, हाँ, अंधरान ही समझो न, जब ना है पैसा कहाँ दे दी? तू अब खीस निकालत हो भइया। हाँ। हमरे ये अवस्था मुस्कियात हो तू। हाँ, मुस्कियात। यहाँ जान लियो। हाँ। तोहरा मेहरारू भोग जइहे, तू भोगबो। हाँ। तू हमरा बतिया का हँसी मजाक समझा हँसी मजाक तो समझे हैं, जो कहीं पैसा नहीं तो कहाँ दे दी? इधर आओ, इधर बैठो, ये बैठो बा। हम कहते बैठो। या, कहाँ बैठो? बैठो, बैठो। हाँ, बताओ। साथ में बैठो। हाँ, बताओ। बैठो। हाँ। ये बताओ। हाँ। हम तोहार क्या होई? क्या हुआ? हाँ, बाप होई ना हाँ, होई? बापा हुआ। अपने बाप से कोई यही मेर बात करता जो मेर तू करत हो? जब पैसा ना है, खुल्ला ना है, तो कहाँ दे दी भाई? टूटा नहीं है? हाँ। जाओ एक बाजी जाओ जाए, हाँ। देख आओ जाए, अपने मलकिन से पूछो, बताए दियो कि बप्पा दाढ़ी बनवाई है। आय, वो रुपया धरे है, वो हमार पूत, हम सब जानी थे। कहाँ रुपया धरे, रुपया धरे तो लाइत ना दीत ना तुहैं, कहाँ दे दी? सिखक पठाइसी का? या, सिखक पठाइसी। हाँ, सिखक पठाइस होई भइया। हाँ, सिखक पठाइस। हाँ, सिखक पठाइस होई। हाँ। 10 चक्कर घोरावा है तब निकले हुआ, का करत रहो? कौन कर ढकेलत रहो घर में? कौनो पर ढकेलत रहन, बैठा रहन। बैठा रहे? हाँ। आग लाग जाए द्वारा तू अंदर बैठा रहबो, मुँह झकबो। मुँह झाँकत रहो और का करत रहो? कि तो या लिया हो या, यह का देखत रहो हो? ओ हमार भइया, जाओ ले आओ जाए, 50 रुपया ले आओ, होइ जाए हमार। जाओ तो। ना है 1 रुपया। जाओ अपने मलकिन से मांगो जाए। ना है। जाओ तो। जब कहीं कहाँ चला जाए जब ना है रुपया तब? एक बाजी जाए देखो जाए, यही लागे जाओ। अरे का घर में रह जाबो हो? आओ। का बा? बैठो, बैठो, लायो। नाहीं, पैसा पानी नाहीं है, नाहीं। नाहीं पायो? हाँ, जब हइये नाहीं तब कहाँ लाइ दी? हियाँ से गयो, मुँह से कुछ निकाल्यो कि निकलबो नाहीं किहो। होइ सकत है आराम करत रही, वहाँ नहीं हुआ, बोलो ना हुआ तू। हाँ, कहूँ नींद ना टूट जाए तो हरकत होइ जाए। नाहीं, जब है नहीं तो कहाँ दे दी भाई? अरे बाप रे बाप, मांगो रहा? हाँ। का कहिन? जब ना है तब कहाँ दे देवे? ना है, हमरे लगे ना है तो कहाँ दे दी? ओ बच्चा हमार, जैसे तोहरा बाप कह के तो वैसे तोहार। हमहू ऐसा ही टकक तरसी थे, तू एक एक टकक तरसत हो। एक काम करो, चलो दू जने चुल्लू भर पानी में डूब मर जावा जाए। जिंदगी भर हम कमायन, तुहका दिहन। और तू करत धरत हो जौन कमात हो। हमरो रुपयवा धइली हो दुइ परानी। अपनो बतावत हो ना, आई हम यहसे ज्यादा बुरा दिन का देखाई हो। आज के बाद हम रुपया ना मांगब बच्चा तुसे, हम आपन इंतजाम कइ लिया। जाओ तू कुटकुरे अब घरे। तब ठीक है, जाओ, कइ ले इंतजाम। हाँ, कइ लिया। अरे जियई कैसे वैनार, जियई कैसे वैनार, जेकर बलम परदेसवा मा। अरे राम। जियई कैसे वैनार, जियई कैसे वैनार, जेकर बलम परदेसवा मा। अरे दादा। अरे आओ हो, ए, का बा हो? तू सुखमा हो, यही ले तू गौनई गावत हो। अरे, ओ हमार तो बहुत तकलीफे में बीतत है। हाँ, बहुत दुख मा कटत है हमार। ई आदत छोड़ देव अब। तनी तनी बात पर तू रिसियात हो और रिसियाए का ऐसा कहीं रोज देखा है निकल लेत हो टप्प दे। का बात ही, कोनो बात हो तो बताओ। ए भैया, 10-10 रुपया के मोहताज हन आज हम। 10-10 रुपया के मोहताज हन, तू से बताई था। हाँ। जिंदगी भर नौकरी किहन, तुहू जानत हौ। रुपया कब्बो रुपया है, अपने जेबे में, अपने टेटे में नाहीं धरेन। आय, और रिटायर भेल तोहरे सामने के बात आय कनौलाल भाई, कुल रुपया जौन आई रहा, अपने खाता में नाहीं जमा किहन। अरे, लड़िकवा तोहरे तौ आय। पूते के नामे कइ दिहन कि भइया हो, मन हो एक दिन मा उड़ाइ दियो, और मन हो अपने जीवन मा लगायो, गुजारा किहो, कौनो धंधा रोजगार कर डारो। ठीक से पढ़िन लिखिन नाहीं मन लगाए, नाहीं उनहू का कहूँ नौकरी लगवाए दिहे होइत। आय, वहू नाहीं होइ पाइस उनसे। शुरू से दुलार किहो, मूड़े बैठायो, अब अगर यही मेर आज बोलते तो काहे बुरा मानत हो? काहे रिसियात हो? ऐंठत काहे हो? हम जाइत है घर दुआर छोड़े। हाँ, घर दुआर छोड़े जाइत है, का करे रही? हुआँ का करे रही? हाँ, दाढ़ी बनवावे के रुपया जो माँग लियो, हमरा लगा फुटकरई नाहीं है, और जे घर मा है, वो। अच्छा। हमरा पतुआ रानी कहत ही, रोज रोज दाढ़ी का बनवावत हो? बोले चाही हो, कन्हूलाल भाई, यही मेर कहे चाही? कौनो लाठी नाहीं मार दीनी, अगर इतना कह दीनी। और अतने बात खातिर यही मेर बात ना बढ़ाओ, बिगड़ाओ ना, और घर ना बिगाड़े के कोशिश कराओ ना, एक बात जान लियो। ए, चौपट होई जाई। एक दिन हमरा लड़िका हमका 100 रुपया दिहिन रहा, चौराहा जात रहे। तो बूढ़ा कहिन, "हमार ई खाए के मन है, ई खाए के मन है, ई लिहायो, ऊ लिहायो।" ओए, नतिया दिन भर आगे पीछे लाग रहा था। तिनका टार दिया है, "बाबा 5 रुपया दियो तो हम सानी बोर दिया, बाबा 5 रुपया दियो तो हम तोरे खातिर एक लोटा पानी ले आई।" तो नात यहाँ है, नासमझ है, उन सबका दे दिहन, कहूँ उड़ाए दिहन, कुछ द्वारा बिकाए आवा तो वहका खरीद दिहन। पूत हमरे आज हमसे आँख देखाई कहिन, "रुपयवा का किहो, 100 ठो दिहन, खोस लिहो।" अरे, बढ़ि गया है आजकल का लड़िका। हाँ, जबान पर लगाम नाहीं है, का बोले के चाही, का कहे के चाही, उनका तई समझ सोच के बोले के चाही। बड़ी अभद्रता से बात किहिन पूत हमरे, हमरे खलिगा, हम सोचन है, सुनो, 12 बीघा हमरे नामे है, 6 बीघा जाई तो कोई दूसरा गोदी देब और रुपया जोन लेब, जिंदगी भर वही खाब गुजारा करब। यही मेर मत कही ना करो, हाँ के सुना सुनी नहीं जाए, यही लिख दिया है, क्या का लिख देबो, क्या का लिख देबो तू? फर्जी बात करत हो। नहीं, ना रुका। 6 बीघा आजै बेचब हम, बेच के तब दम लेब। कम से कम हमका मांगे तो ना पड़े, रुपया मांगे तो आँख देखावत है। अब क्या का देखाई है? हम अपने लगे धरब, जमा के रहब। जा, तनी तनी बात खातिर अतना बिगाड़े कोशिश करता हो। नहीं भाई, अब मानब ना हम। बहुत सहा, बहुत बर्दाश्त किहन। साल भर होइगा है, साल भर होइगा है, यक्कह कुर्ता मा हम जीवन काटित है। अंदर एक ठो बनियान पहिरे हन, ओमा 10-20 जगह छेद है। हाँ, खियाई गए है बनियान। होली नचान है। कहा रहा जाओ बड़की मुन्नी और छोटकी मुन्नी के ले आओ। तो पतुआ रानी अंदर से बोलती, "क्या बनाई खवाई?" पतुआ रानी बोली। हम समझाए बुझाए देबे, कहूँ जाओ ना, कहूँ ना जाओ। हम जाइत है कनौलाल भाई, अब आज हम बैनामा कइ दियब, बैनामा कइ दियब, रुपया लइके आइब, ठाठ से धरब, बूढ़ा खइहैं, हम खाब। हमार बात मानो, सुन लियो, सुन लियो, ज्यादा चकचकाओ ना, सुन लियो। नाही भाई, वो कहू ना, हम जाइत है। हाँ, हाँ, हम जाइत है।